आम लैले, आम लैले, बेचतानी सरे आम लैले। इनका सड़ा सड़ा रहत है, तब कहत है सड़े आम लैले। काल इतना जोर से आन्ही आई, इतना जोर से आन्ही आई कि पूरा पेड़े में के आमई चुइ गवा बदर बदर। अब सोचत ही इतना आम त घरे में खपे ना, केतना लड़किया बच्चा खइहीं। एक ठे बिटिया बा, खाए खाए बेचारी पोख हिन्यावता, भाट हिन्यावता, घर दुआर अगवार पछवार कुल। रात के डेराए दूर जाबन करे, इहीं अगवारे पछवारे कुल जैसे केहू कोपर खाए खाए गार के फेंक देई। उहई हाल बाटइ, त लइ जात ही गाँव देश में बेच अउबइ, कुछ पैसा ही आइ जाए। इतना आम खाई थोरउ पउबइ। अउर थोड़ के जवन वही गुल गुल के फट फुट गवा बाटइ है गिरा गिरा, ओका जमाए देबइ अमावट गारि के घामे में, छते पे नाइ देब, झुराए जाए, लड़किया बच्चा खूब खइहीं। अउर एका ओइसे कुल गिरे गिरा हवइ, लेकिन चलत ही बेचइ कहि देबइ, कुल हाथे के तोरा है बहिन, लइ ले, लइ ले। अउर गाँव के मेहरारू कुल चूतिए होबइ करथिन, घलघेलवा में कुल लइ लेइहीं, दू ठो ओइसे डाल देबइ अउर खुश होइ जइहीं। चलत ही बेचब। नहरा पे तो रोज गिरा रहत है, लेकिन ओन्हन महंगा देथेन। जहाँ 2 रुपये सस्ता करे, तहाँ पूरा गाँव वाली टूट परिहीं खरीदे बिदा। चली, उठे कि न उठे, मोटाई से परेशान अही छिनारी के। मुर्गा संझा सबेरे चाहे, अउ उहा दुबराव चाहे, त कहाँ से होए कुल। चली बेच आई है, चलत ही कुल कोपर मस्त से बेच अउबइ। इतनी गर्मी बा कि का बताई। हला ला, ए छिनारी के जैसे हरिद्वार का पहाड़। बप्पा रे बप्पा, इतना पहाड़ चढ़ के अगर गई होइत वहीने, अब लग केदारनाथ दर्शन कइ आइत भोलेनाथ के। इतना जोर लागत, एक त काली खाए है मुर्गा, पचई नाहीं अबई तक। गैसउ बनाए बा बन नहीं। चलत ही फटाफट पंडिताने मुही कुल कोपर बेचब। जेतना पसीना होत, जेतना मेहनत करत ही ने, ओतना ढेर ढेर पैसा बढ़ाए बढ़ाए कुल बेच देबई। ओइसे पंडितनिये इतनी ललचही होथिन, सरऊ गला रहे कोपरिये, तबउ बहिनी बहिनी कहि के लइ लेइहीं। जहाँ दू ठो घेलवा में देहे ना, तहाँ खुश होइ जइहीं। अउ ओ से भी माई लोग कहीं, "खाबू हो, खाबू हो, खाइ ले तू ने।" अउ खाइ बैठब, उहइ सरा कोहड़ा दइ देइहीं, केथउ लाए नाई, न नून जनात रहे, न मरचा। उबाले रही पनिया भलभलहा, उहइ कोहड़ा कोहड़ा खाउक मन नाई कहतइ छिनारी के। ओसी भल त हमरे हियाँ नेनुआई बनत है। चली फट से बेची। चला जना चकरोट मिल गवा, अब जाए के रास्ता सैरान है। अब ला के त घामई घाम, घामई घाम, पहाड़ भरा है पूरा। अच्छा, चला यहीं रच के सोहताई ले, छाह बाटई है। चलत ही गाँव में ना बेचब आम, अउ 100 रुपये के 1 रुपये नीचे न बेचब। जेतना घामे में हम सड़त ही ना, अरे बहिनी, तू का लेहे हऊ? अरे कोपर लेहे है, चटबू का? हे बहिनी, देखा सुतारे बोले थे, बोला नहीं, बोलबे जिन करा, तू कोपर चाटा? अरे उहई चटबू का, मतलब कोपर खाबू का? कोपर बेचत हऊ का? हाँ। हमहू त कोपरई बेचत ही। अच्छा, कैसे बेचत हऊ? तू कैसे बेचत हऊ? हम तो 80 रुपये किलो। अच्छा। हाँ। हमार तो 100 में बा, हमार टाइट टाइट बा ना। हमारा टाइट ही बा, है तोहार, लेकिन बुढ़वन की नहीं होए। कैसन बुढ़वन की नहीं होए? हाँ। टोय के तो देखा। अरे रह दे तू, वहाँ कबू जादू टोना कई दुहू। जादू टोना कई दुहू। हे देखा, चलत ही गाँव में बेचई, अउ तोहू चलत हू, त झगड़ा न होई चाहे। एक घरे तू बेचू, एक घरे हम बेचब। काहे कि तोहसी आगे हम निकले है। अब तोहू चलत हू कोपरई लइके, अउ रेट डाउन जिन केहू के डाउन कई देई, नहीं त हमहू डाउन करे के पड़ जाए। हमार मर्जी, चाहे जवन करी हम, तोहर का जाता है? तोहर का जाता है? तब ठीक बा, तू यहीं होरी जा ना, हम एहर जाता ही त। नाही, हम ओहरे जाबे, ओहर बहुत गाँव बा है, ओहर खवार हन, एहर नाही हन है, एहर केहू लेबे नाही करे। तू सोचत हऊ जाई हम अगवे बेच दई का, हमहू आवत है। अरे फटाफट चली, चकरोटई धई के सीधा ही चलता ही बेच अउबई हाली हाली। अरे राम रे राम, जब तक ओन्हा जाही चकरोटे चकरोटे, तब तक हम सोचत है ने, ही शॉर्ट फट मार ले, अच्छा रहे, जे उनकर खरीदे वही हमार खरीद ले, हमार जल्दी खतम हो जाए, हमें ज्यादा पैसा मिल जाए जल्दी। अरे जल्दी जल्दी बनतू बहिनी, तू तो 10 घंटा लगाए देत हू, हमें जाउम देर हो जाए। अरे अम्मा, लट पड़ा बाटे, रुक जाबू तनी से। हाँ, अबले त हम बांध झार के चली गई होइत गाँव में, उनके हियाँ गावे जाए के बाटई। बुढ़ान जात हऊ, बार एक एक हाथे के रखे हऊ है। हाँ, तो का करी, तोहार बरवा झराए देई क्या? चुंडा कराए देई क्या तोहरे माई के नाई? अच्छा, चला छोड़ा, खाना वाना खाऊ कि नाई? खाए तो 10 दाई खियउबू का? एक दइया और खा ले हो तू। लबर लबर कइके मारत हऊ, कान हमार काट देबू लागत है। अब गाछ देई? ए अम्मा, आम वाली आई हैं। हाँ, लइ ले, आम वाली आई हैं। तोहार त नौ हाथे क जीभे भय रहत है। लइ ले अम्मा थोड़ से। हाँ, एको बिसरती वापस ना जाए पावे। अब आमे के सीजन जात बाटे, लइ ले तू थोड़ा, एक आके किलो लइ ले। लइ लेतुन, तोहरे लगे पैसा होइत, हमरे लगे ना न पैसा। नान नान कुसुली लइके आई ही, उहे चाटा बैठा रहा। लइ ले अम्मा 1 किलो। आवा हो आम वाली। हाँ, बोलाइ ले, हमरे भरोसे जिन बोलाउ, हमरे लगे पैसा वैसा नाहीं ने। आई गई। आई गई, जा तुन ले। या यही नान नान आम लइ आई हैं, यही कोपर है। अरे, ई हाथे का तोड़ा है। या, इमे का चटबू, केतना मिले? बड़का बड़का छाँट के लेब ना। हाँ, हाँ, चाहे जवन मन करे तवन ला, हाथ नाई के ले। ए अम्मा, ले ले। ले ले, हमरे लगे पैसा वैसा नाहीं बाटे। कड़ा कड़ा तोहे लेके कड़ा कड़ा ले ले। कहाँ चुचका चुचका बा है, अच्छा ही बा कुल। ई के थला बा, हम देखत हूँ। एसे अच्छा तो दशहरियवा रहे। अरे दशहरियवा ना दवाई ना के पकवा रहत है, निगर आई लागत। ई पेड़े पकवा हौ? अरे तब का ना देखत आई हऊ? इतना निक निक आम बाटे ने, बूढ़ा कनी का चाहे। हाँ तो ले ले, तोहरे लगे पैसा होए, विदाई पावत हू, नैहरे ससुरे आवत हू, तो का करत हू, दब दब धरे नैहरे भेजबई करत हू की। ए बहिनी, जल्दी चला, हमार आम बड़ा फेमस बा, ये सब बोलावत अहिन है। ले ला अम्मा 1 किलो। अरे ले खा ले जल्दी से। हे देखा टोय टोय नरम जिन करा, कुल फेंके जात हऊ है। पूरे गाँव में हमार आम फेमस बा है, सब हमही के बोलावत है। एहर केहू अउबे नाहीं हियरा जानू। हाँ, जाने हई, बड़ा निक आम बाटे तोहार। और कड़ा कड़ा रहत है हमार आम। बहिनी, आम लइले हो। आम लइले, आम लइले, बेचतानी सरे आम लइले। इनका सड़ा सड़ा रहत है, तबे कहत है सड़े आम लइले। अच्छा बतावा, का भाव देत हू, उ छोड़ा। का भाव ओहर पावत हू, उ बतावा। का भाव देत हू पतरका? अरे हमार हवै है 80, 85। अरे त बताउबू? 85 रुपये किलो, 85। अच्छा, ला 70 में ला। ले रे दुल्हनिया, तै अपने मन के ले जा। हला ला, 80 में ला, 80 में। 70 में ला, 70 में। अरे हला 65 में ला, 65 में। 50 में ले तू बहिनी, ले 2 किलो ले ले। अरे ला हमार ला, हम गाय है हमार ला। नीक नीक बा। और इनका देखत हऊ है। हे बहिनी, हे कैसन टोय टोय भरे जात हऊ सड़म। ए, काहे के बेईमानी करत हऊ, उनकर मौजिन ला। हे दुल्हनिया, इनका सबके चढ़े उतरे दे, हमें सबको सस्ते मिल जाए। हे बहिन, तोहे एक बात बताई, एक गाँव में जात हिन, मटकऊ का मार आम गिरा रहत है, उही में से कुल इनकर चार पाँच बिटिये पैदा करे हैं जानू, कुल मिली इंदुआ बिंदुआ कुल गोलिया गोलिया बीने रहत हिन, हगा पदा में का उहे उठा उठा लेके आवत हिन, देत हिन। हमार बहिनी, हमार बेटवा हाथे पे से ऐसे चढ़ चढ़ तोरे बा। हमरा नाई बा कि अब कहा, हमरा तोड़ा हवे जानू कि ना? तोहरे कहाँ बा? काहे नाई बा? तोहरे तो बैठे के खटिया रवे जगह ही नाई, तोहरे बगीचा होई गे। काहे कि ना होई जाए, आई हो तोरा बिरवा करे। अरे तो बहिनी, तू से झगड़ा करबू का, आम बेचे आई हो। ए बहिनी, तोहार अमवा नीक बा, दा हमें। हमार अमवा तो नीके बड़ा बड़ा बा, ले तू काहे ना? हला ला हमार 20 में। हाँ, तब यही सस्ता बाटे, यही से अच्छा। तब का? कै किलो होए? का करे तो होई बताई? बतावा। का करे लेबू का? बताउबू? ना बताइब जा। 20 पंजे 100, 5 किलो हो, कुल लिया बता हमई। आई है तोरा बिरवा करे दूसरे के दुआरे की आम बेचे। ए बहिनी, तू बतावा अपने आम एक दाम कैसे बा? ए देखा बहिनी, हम आपन भाव न गिराइत ना, हमार भाव हमेशा बढ़ाई रहत है। हमार भतारे हमार भाव बढ़ाए रहत है, त हम का करे आपन भाव गिराई? तोहार मुँह बड़वार ऐसी बनी गवा। तैसी थोड़ा वही गली हुई माल की आपन भाव गिराई देई। अरे बाप हमार रे। भाव वैसन रहे के लेवैया लाई न पइही। हाँ, चुचकी हऊ है। अरे राम रे, तोहरी की नहीं है। हाँ। बुढ़ापा भाई देखात हू, कुल 52 ठे लड़की पैदा कई के 76 ठे धई ना है। हम तो एक पैदा करे है बेटवा, उहे हमार आम तोड़ के देहे से। हे बहिन, एकदम तू टोय टोय गुलगुल कई देता हू है, गाँव में जा भाई सब का ले। अरे बहिनी, देखे न मनई टोए न त का कच्चा ही ले ले का हला ला, तब हम ना लेबै। हम ना लेबै। अरे बहिनी, ला सुतारे से ला लेके ना दिया के चौक चौक गुलगुल कहीं ना बताऊ है। तब का न जाए दे तू, वो महंगा देत है ना, और छलबत कुल भर भर किरौने निकले, हला ला हमार ले ले ना। हाँ, तोहार ले ले। ओ 80 में देत है, हम 60 में देत है। हाँ, तो ले तू कहा ना, नहीं कहत तो है, हगनाटी पगनाटी में से देहे हईन। अच्छा, चला, तोहर से अरे बहिनी, 50 में ले ले, हमारा ही ले ले। अरे बहिनी, हला 45 में ले ले, 5 रुपया और कम कर देत हई। ला, ला, 40 में ले ला। हे दुल्हनिया, पहले इनका सबके कम कराई दे, एकदम भाव नीचे गिरावे दे, तब हम सब लेबै। हमहीं सबके पड़वरे न, हमें लड़ ले। 40 में देता ही, अब का लेबू? नूने भाव देता ही, ले लेब। ले ले दुल्हन, 40 में देता है, ले ले। हम 30 में देता ही। ला, 20 में ले ले। ला। ले रे दुल्हनिया, बड़ा बड़ा ले, 1 किलो लेके जाओ, तोरे जीभी के पानी रह जाए, हमार तो लेके मनई ना रहा। ले। इनकर सबे कुसुली। हला टाइट टाइट जौन बा बड़ा बड़ा, ला दुल्हनिया, ले, कोछवा रोप, कोछवा। नहीं रहे, पछताबू। अरे तोर मुँह किराई जाए, पछताबू का? हगनाटी में कुल बीने हऊ, आमे पे चढ़ चढ़, जानती नहीं क्या? ला, ए बहिनी, हे 2 किलो लेता हू का? हाँ, 2 किलो लेत है बहिन। अच्छा, 2 किलो ले ले। 1 किलो के दामे में 2 किलो आम देता ही, लेबू था ये। हाँ दुल्हन, बस कर, ले जाए, हला ले। हला, दू ठे एक्स्ट्रा ले ले। हाँ, जा। दिल बड़वार बा इनकरी कि नाई, नाई न दिलन छेद बामन ठे। हे बहिनी, अब लाई भाऊ तब का टोवत हऊ, खराब होई जाए बहिन। लाई के खाई ले अच्छा तू, ले। उनकर टोवा ना। अरे बाप रे बाप, छू जिन भर। हम आए गई नाई लिहिन हमार, तो हमार का करे टोइहीं? टोवई वाला जेकर रहे टोवई लाए मनई उही टोए ना। जेकर टोवहिन लाए ना रहे, तनी नान नान रहे, ओकर के टोए? हाँ, तोहार बड़ा बड़ा ना, 1 किलो का बड़ा। तब का न? हाँ, दुनौ हाथे पकड़बू तब हम आए। वही तो देखा था, एक ठे बढ़िया के ले ले खाई। ले ले बहिन। एक आध ठे फ्री में दे देबू तो का हो काहे जाए? ना दे दे बहिन, बातें व्यवहार कुल होत है। हाँ। हाँ, आज देहे रहब तबन बेचे आवे चाहे सड़म्फा, ऐसे ही जर बुताबू। चलता ही बहिन दूसरे, अरे पैसवा बहिन। पैसवा जा ले लो, दुल्हनिया से घर मांग ले। कहो, ए अम्मा, हे, रची तू जा घरे में, जा अपन पैसवा लेके आवा। यही है। सही में तोहार आम तो एकदम सही में जैसे गिरा गिरा बिने हऊ। इनकर आम देखा एकदम चिक्कन चिक्कन बा, बड़ा बड़ा। अब मिल गई है तो भाव बदलबै करबो, रंग बदलबै करबो। चल हम जात हई, मोबाइल से पैसवा मार देबै। पैसवा लेहे आवा बहिन। कहो, जब हम आए यह दुआरे, तू कहो, "तू वहाँ जाओ, हम यहाँ जाबे।" तू का करे चली आऊ? काहे ना चली आई? हाँ, काहे चली आऊ? काहे? हाँ। हम देखत ही चकरोटे चकरोटे आवत ही, और तू पाछे पाछे हमसे अगवाई पहुँच गयाऊ, तब त नाई गद्दारी करू कि नाई हमरे संग है? हम का गद्दारी करे? तू गाय मटकाव के चली जात हो, अगवे तो हम का करी? तो हम अगवे निकली रहे तो चली ना जाबै? अच्छा, सही सही बताऊ अपने भतार किरिए खाए के, बिने हऊ कि नाई हगनहटी में से? हाँ, कुल आमे पे, वहीं कुल नहरा किनारे गिरा रहा, इंदुगो बिंदुगो कुल वहीं लेहड़ी सेड़ी में से बटोरे हईन, उहई आई हो तू बेचे? सही सही बताओ, सड़म्फा गिरा बा कि नाई हगा पादा में से, हाँ? तोहर गिरा बा कि नाई? हे देखत हऊ, हे दगियान बा या, या देखत हऊ? हाँ, तो दगियान बा त का बताई देब का गिरा गिरा है? तो हम बताई देब का गिरा गिरा है? हाँ, तो हमई तो बतावा। हाँ, जने तू दाग देना जाके आगा मैं। का करे दाग दे, हम खुदे उहीं से बटोरे है। हाँ, बटोरे हाउ है। 2 बजे आन्ही आई रही, हम अगवे गई रहे, बीन आए, इतना चुअत रहा, इतना चुअत रहा, आधा अमवा त हमरो में का है ने, जानत हऊ, एक्के हमरे बेटवा केतना खइही। हाँ, तोहार बेटवा एक ठे बा है बहिला, ऐसे मोट का हाथी है। अच्छा, तोर होई जाए, जो अब जो जहाँ बेचै के होए। हाँ, तो हऊ जाने वही दुआरे कूदी आवे। जब हम एहर ओहर से कुल डाढ़े मेढ़े से देखे है, तू का करे कूदी आवत हुए है गाँव में? का लिखाई ले हऊ पूरा गउँवा का तू? ना लिखाई है, जब हम आए एह दुआरे देखे रहू ना, हमार गोड़ परा रहा, तू का करे चली आओ? हे देखा, बेचे के सहूर रहे चाहे। हाँ। तू अगवई आई रहू तब लुआर चाट लिहू, हम तोहसी मजे के पीछे आए तब बेच ले तोहरे आगे। हाँ, चला, हाँ। तब बताओ, 40 रुपये में 2 किलो, 3 किलो आम लेके भाग। का करबै? ऐसे सड़ जात किरौनई परता। ऊपरा ठीक बा, निचवा ना कुल उज्जर उज्जर कीड़ी रेंगत हमरे में। छी, अब का बताई देबै क्या? वो सब खइही त जनही। हाँ। चला जाता ही पैसा लेब उनसे और हटब यहीं से। तू ही ठीक बा भाई, तू हट जा, हम एहर जात हई। ए बहिन, बहिन हो, मा 40 रुपया दे दे तू बहिन। एक त 80 रुपये किलो आम रहा, 20 रुपये कइ देहे सड़म्फवा के चक्कर में, 2 किलो दइ देहे, पैसा उ अटकब कहत है ना, ऑनलाइन कइ देबै। कैसे ऑनलाइन कइ देही, मैसेज भेज देही क्या? हमें तो कुल चलहू नाई होते, डब्बा वाला मोबाइल यूज करी थे। आओ पतोहिया दे, हाँ दे जल्दी से। ला दूधा खान बहाए हो, हेरत रहे पैसवा ना। दा। बा न पूरा? पूरा बाटे, गिनतू काहे, 20-20 के नोट हौ। हाँ, सही बाटे, चला। और आवा करा हमेशा, जानू। आवा करबे पतोहू, हमार आम तगड़ा तगड़ा बा, खाऊ खूब चूस चूस के, तहार तबई उमर समय है। हाँ, और आवा करा, अम्मा के बात के बुरा जिन माना करा। नाही, हमें का करे बुरा लागे। और अब की लिया ना बड़ा बड़ा। अब की बड़का लइके अउबे लमका। का कही जात है, लंगड़ा वाला आम। जा भौजी, तोहूँ गजबे मजाक करत हू। अरे मजाक वाली कौन बात बा, लंगड़ा आम नाई जानतू, इतना बड़ा बड़ा रहत लंगड़ावा, जौने गड़िया टेढ़ रहत है। हाँ, अब लियाऊ खाब तब न जानब। हाँ, उहो लियउबे, खरबूजवा वाला लियउबे ने। हाँ। हाँ, चला जा, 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 दुल्हन बलहन हो, चली जा। बतावल केतना सोना चानी लादे रही। अब एकई दइया अउबे त गटई में से धीरे से करे हारई निकलवाई लेबई। अबई का जानिन, पहिले नहीं से 20-20 रुपये किलो आम त खियाई, अब एकई दइया आम ले अउबै, उही में नशा के दवाई नाई देबै। कह देबै, "ई हमरे समनवई खा पतोहू।" जब खाए के सोई जाई, इनका नौलखा हारई निकाल लेबै। और का सड़म्फा के घपुच्चड़ ही क्या? आम लेबू हो? हाँ, आवा, आवा, यही बाटी। अरे अम्मा, कोपर लेबू? हाँ, ले आवा। बुढ़ाई दाई एक कोपर खइहीं, पता नाहीं दाँत ओत होए कि नाहीं। अरे अम्मा, बाटिन पतोह तो? हाँ, पतोह बाइन, बिटिया बाटिन, नातिन बाटिन, सब बाटइ। तब नगद बाटइ। हाँ, चार चार पाँच पाँच नाती बाटिन। अरे बाप रे। तब का, कौनो नेपुछी थोरउ हई। हाँ, सही बा, तब त लंबी पार्टी बेन है, दुहा बाबा, हाँ। हाँ। ए अम्मा, हे देखा, हाँ। आम बहुत फरा बा हमरे बगीचा में, हाँ। और लड़कियन से हाथे से तोड़वाए ही, अच्छा। एकदम कड़क कड़क नीमन बा, टोय टोय खूब निक लइ ले। अच्छा। हाँ, 100 रुपया किलो बा। 100 रुपया किलो? हाँ। कैसन कुल टोवत हउ अम्मा, एक आध टोय ले ना। अरे टोय के देख ले, ई कैसन बा, कैसन सड़ा रहै, गला रहै, किरान रहै। का बहिनी, तू आई गऊ? हाँ अम्मा, आम बेचै आई है। आम बेचै आई है? तो हम तो बेचत ही ना, तू का बेचै चली गऊ? हम गए रहे दूसरा के दुआरा, तोहूँ कूद पारू, तो हम ना कूद पारी? तो जरूरी जहाँ हम आई, उहूँ तोहूँ आई जा। तो इहे जरूरी बा, जहाँ हम रहे, उहीं तोहूँ आई जा। के कहेस तोका आवे खरजइया? तोर सड़ी सड़ी आम केहू लेत नाहीं, हमरे गाड़ी पीछे पीछे ते लुक लुकात है। उ त पता चले, देखित केकर लेथिन। केकर लेथिन? ला अम्मा, बीछ ले। हाँ, बीछ लेत है बहिनी, देख ले तोहरउ। अरे, बहुत अच्छा अच्छा आम बाटइ। अम्मा, हमरउ अच्छा बा, मुँह देखत हउ। अरे नाहीं बहिनी, तोर सड़ा गला बाटइ। पहिले एहर देखी तोर मुँह, आ करे। आ करी का? हाड़ न दाँत कोपर खाबू। हाँ, दाँत रहे चाहे जिन रहे, लेकिन ओ, हम न लेबै ओका। मुँहे में एको दाँत हइये नाहीं, कड़ा कड़ा लेही। कड़ा कड़ा तोहे लेबै। तो नरम नरम ले चाहे। ओ, एकदम जना सड़ा बाटइ। चली हो। अम्मा, ही निक निक बा। हाँ, द। कितना लेबू? रह जा, दे दे 4-5 किलो। आ तब तो हमार अच्छा बिक्री होइ जाए। इतना बड़ा मुँह बाबा तक तो सलवाई नाहीं दे, एकर मुँह हम चला जाई। हाँ, ला, ला, अम्मा, उनकर बात ध्यान जिन द। एहर आम देखा तू। का भाव देत हऊ? 80 रुपया किलो। 50 में देत रहे, तोहे गन्हाता। 50 में देत हऊ, लेकिन तोहार सड़ा बाटइ। सड़ा बाटइ। हाँ, किरान बाटइ, सड़ा बाटइ। अब ओकर इतना नान नान बा, चुटकी अउबू का? हाँ, देखा, बीन बीन देत कैसे खाबू? केहू हाथ नाहीं नावे देत रहू। पकड़ाबो तो ना करे, लइ ले तू। नाहीं नावे देत रहू, तो बीन बीन बिचारी। अरे, यहीं बैठ जा तू, अम्मा, गड़िया से दरार दे, पूरा कोपरिये बहि जाई। बहि जाई। हला अम्मा, तोहे नरम नरम ना देबै, कड़ा कड़ा हाँ, देबै। कड़ा कड़ा जने दिहु। 2-3 दिन तक खा। बड़ा कड़ा कड़ा बा। कहाँ से बीने है न माई, ना जानबू? कहाँ से बीने? नहरा फगनाटी में से रहे में से बीने बाटे। और तू पक्का में तोरे हऊ? हाथे के तोरा या। हाथे के तोरा हऊ। हमारा ना हो जन तो हम तोहार ना लेबै, इनहक लेबै। हाँ, कई किलो बाबा? होई गवा अम्मा, 2 किलो। हाँ, अच्छा, ठीक है, ना दे दुल्हन। तो 5 किलो लेवइया रहिन, दे तू कहन 5 किलो। लेबू 4 किलो? हाँ, दे दे 4 किलो। हाँ, ला, ला। अंदाज के देत ही अब। हे सड़म्फा, कम पड़े त का किलो हमरे में से ले लेना, हम तू समझ लेब। नाही बहिनी, होई जाए, हमारे नहीं दे देबे, और केहू के ना देबे ना। जाबे घर से उठा लियाइब और कुल बीन बीन रखे है। बतावा ला, ई त बड़ी चालाक निकली। 80 रुपया में 4 किलो बेच ले है। अरे दुलहिन, चट्ठी और नाई दे। हला, हला, नरम नरम ना देत है, जोने अब हाई खाई। हाँ, अब हाँ कोपर वोपर नाई दे। हला, ला, दुई ठे फ्री में। अरे हे दुलहिन, अच्छा बा। हाँ, लाई, हाँ। अम्मा, बस करा, और केहू के दई देबै। जा बहिनी, जा, अब तोहार न बिचाए, हम त लेबै। दुअरवा तोहर गड़हा होत का बैठी है तम्मा? गड़हा त नाई होत बा, दूसर दुआर देखे, जौने बिचाई जाई तोहरऊ। देखब दूसर दुआर। लेबू हो? अरे, आवत बा सब दौड़ा की। कौनो सड़ा बा, कौनो गला बा, कौनो ऊ बाटै, किरान बाटै, भेड़ुला रेंगत बाटै। दीदी, ई 3 किलो होए ने? 240 रुपया होई गवा। अरे बाप रे, जोड़ू ले हऊ। हाँ, तब का? जब से चुप रहू, इहे जोड़त रहू, 8 तिरिक 24। हाँ, उहे। उहे। पहिले जो मंजन कइ के आओ, हमरे संडासी में बरस धरा बाटै, ले ले रगड़, हारपिक लइके रगड़ पहिले। जा तो हई रगड़ ले ले। ई कैसन तू सभी झगड़ा करत है? एकर दांत पहिले देखा, हंस देत ह त। एक्कै गाँव के हऊ कि अनतई अनतई के हऊ? पड़ोसी हइन हमार। पड़ोसी हइन। हाँ। तबै पड़ोसी पड़ोसी के देख के जलते हे माँ, बरइन नाई देखात हइन, मर गइन का? नाही भाई, मरी ना बाटी, दांत साथ ना बा, के जाने न ले वो। अच्छा। हाँ। आयो उनकरे एतना दांत बाटइ, और तोहार गलियवा बा त जरत हू, कहत हू दांत आई नाई ने, उनकरी की नाई केकरे दांत बा। बोलाइ ले, बोलाइ ले बरइन के। बोलाइ ले। वो तो हमरा ही लेही। हाँ, तो तोहरे लेही तो ले ले। बेचबई करब। हाँ, और अगर सड़म्फा तू देखानो, तो तोहरे गाड़ी में गोजिए नहीं आउब, जान लिहू। हम तो नाई जानित कवन है बरइन के घर, हम चाहे जहाँ चली जाई। जहाँ चली जाई। हाँ। ओ तोहार लेबन करही, चाहे तू 20 रुपया में दे, लेही त हमरई। हाँ। अब एतना कोपरे जमुनी काशी खाइन, बाल्टी बाल्टी खाइन आवत हिन, भले 3 दिन पोकई दूध पिए लागे बाद में। बाप रे। हाँ, तू तो बाप। हाँ। ई बरइन के तो बा, बाल्टी के बाल्टी बीन बीन जामुन। अरे जवन चपर चपर जीभ निकाल निकाल बहे चाटत रहती न, अरे बाप रे बाप। कोपर आम। कुले। कुले चाटत रहत। तब का? हे अम्मा, ढेर बहस जिन कर, पानी आवत है ये। हाँ। लियावा, 240 रुपया भवा। 240? हाँ, जा जल्दी से लेके आ। हाँ, चला दुलहिन देबै न। ए सड़म्फा, 10-20 रुपये डिस्काउंट कइ दे। तोहरी का ये का 20 रुपये में 2 किलो दे के आऊ है? अरे बाप रे बाप। ए अम्मा, इतना महंगा का करे लेबू? 80 रुपये में तू लेता हू, बतावा, 50 रुपये में देता ही का, खराब बा का? तब वही कहीं बोलू है ना, 50 रुपये में, तब तो 80 रुपया, 80 रुपया। त 2 किलो ओकर ले ले, 2 किलो हमार ले ले। नहीं, अब अम्मा, जा तू लेके आओ, तो ज्यादा टाइम वेस्ट जिन करा। अब आप फुसर फुसर करा मोटकी। जा अम्मा लेके आवा। हाँ, अम्मा, सोच ले एकदम और 50 ही में। नहीं अम्मा, हवा देखा ताकत दे, ये बोलावा। अब एक तो पैसा में न लेबै, हम जात हई। हाँ अम्मा, जल्दी से लेके आओ। कत ये पिढ़वई ले आए, कत ये पिढ़वई ले आए माराई। का मारा तू हमें? का मारा तू हमें? चली जान बिगड़ावई बदे। का बिगड़ावे भी तो चली है। तू बेच के आऊ 40 रुपया में 2 किलो, और हमार 200 रुपया अलग से, 40 रुपया अलग से। चला, बहुत चतुर बनत हू ना, देखत हऊ है 200 रुपया अलग से, 40 रुपया अलग से, जैसन मोटान हो वैसे का मोट बुद्धियो बा है। ज्यादा नाई बोलत हू? नहीं, ज्यादा नाई बोलत है, अबे तो कम ही बोलत है। आवा अम्मा, आवा। आवा तनी जल्दी से लेके निकली, ओहरा चली जाई दुई चार घरे। ले बहिनी, अपन पैसा। हाँ। पूरा दे दू, 240? हाँ, 240 दे दी है। ये कपर, ये कपर, ये मन कहा तो मारी। कैसे मारबू? मार फौदारी ही फाने बाटू, हम जात हई। हाँ, तब का नहीं अम्मा, वहाँ तो हो कौन से देबे? हाँ। आगे आगे हम ही निकरे है, और पाछे पाछे तय के था बिना चली जाए। तो हमरे मुँह में चोक देबू का अंगुरिया पर? मुँह में चोक देबू का? खजुआवत हूँ। 40 ठो रुपुल्ली पाए है, सबेरे से हमार दिमाग खराब हो जाता। हाँ। और 2 मिनट में आए तो 240 रुपये पाई गए, सरी कोपरी खगनाटी हगनाटी बीने रहे। तब का न, उहिन त माल रहा था, जौन घुसा रहा था उही में। अरे राम, ओ राम, छी, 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 ले जो, खियाओ, खोड़ा खाई उनकर और दतवा झर जाए, जौन चट्टे वो बहु करे। हाँ, चला, चला था ये दो चार दुआरे और तू ही बैठी रहा खाना गड़ा। हाँ। हे देखा हो, काली काई बिटिहनी हमका बोल बोल के चली जाता। एक तो हम छिनारी के मोट के मेहरारू जहाँ बैठ जाता ही, तहाँ जैसे धंस जाता ही, उठाऊ भी न 10 मिनट लागता। ई उड़ी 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 बेच लेता टाई। अब पहिले हमें अपन मोटापा पचवाई के परे, कहाँ से पचे? जब रोज 4-4 किलो आम एक एक बेलम हम खुदे ढकेलत ही, कहाँ से पचई मोटाई? चली बराइन खिए, नहीं तब हूँ जाए बेच दे, घरे चली जाए, हम यहीं लुलुआते ही रह जाबई। आम ले ला। अहो, ठीक बा यार, तोहई फोन करत रहे, बहुत याद आवत रही। अरे रुका, का बेचत हऊ? आम बेचत हई भैया। देखी। अरे यार, बहुत नान नान बा। त का भवा नान नान बा है, उहिन त मजा रहत है। ननवारे में कहाँ मजा आत, मोटवार रहत, थोड़ा चुहकित लइके। हाँ, त काल मोटवार लेहे आइब ने। तोहार कहाँ मोय देखाता? अरे, ई का बा है? अच्छा, ई तोपे हऊ? हाँ, तब का ना, सब छुई छाई देत है। बहुत नान नान बा, जाए दे। अच्छा, लेवे खैला, नहीं तो अपने माई के बोलावे। जा, वहाँ बैठी है इन्ना हमार माई। अच्छा, जात ही है। अम्मा, हे अम्मा, कहाँ बाहू हो? हला आम लइ ले। लइ आवा आम। कैसे देत हो? 80 रुपये किलो देत है, बड़ा बढ़िया आम बा है, खूब मीठ बा। अब का जानी, उ तो खाए पता चले मीठ बा कि तीत बा, मुना अमवा तोहार बड़ा छोटवार बा। अरे अम्मा, छोट छोट सबई कहत है, अब केस काम रहे इतना बड़ा बड़ा? तोहरे मुँह में अमाबई न करे, ही के नाते हम हिसाब से लियाए हैं। हिसाब से लियाओ, हमरे मुँहे लायक बा, हमरे मुँह ते और बड़ा बड़ा बाटे। अरे बाप रे, अच्छी बावा देखी। आए है, आ? अच्छा। कैसे किलो देत हो? अरे अम्मा, हला ला, आम एका कहत हेन। तउ बहिनी। ला। तोहार तबे बिचानो ना बेकत बिचाई के बिचान लाइन कहत हूँ, चार तसला बेचे, पचवा भर के लइके आई है। तो कैसे तू देत हऊ? तोहार त निक बा, बड़ा बड़ा बा। बटबे किया हमार बड़ा हे अम्मा। टाइटे खूब बढ़िया। हाँ, उनकर नाई निक बा, तारा किरान बा कुल, हमें बताए रहे चोरी चोरी। हमार देखत हऊ निक रहा तबे बेचाई अरे अम्मा, तोहे का बताई, ए हगनहटी में से बीने हैं कुल नान नान मटर से साम ले हैं। अउ उनकरे आमे में ना बिया हेतना बड़क निकले, गोज्झा निकलबे न करे। हाँ। हमरे में तू एक आँखे हला ला छोल देता ही ले। नाही, छोला जिन दुलहिन। या देखा, हाँ। तू देखा गोज्झा देखा खाली हाँ, या। देखा ताई गोज्झा तो बहुत इनकरे गाड़ी में दम होई छोल देखावई। काहे गे? अरे हरे, हर। आवत रहा कुकुर, अब काट लेते तब। हाँ, कुकुर काट लेतई। तब का न? छोल के देखावत है ने, बड़ा बढ़िया। अपने में छोल के अपने में देखाओ। छोल के देखावा। हाँ, ले। देखो। ले। हाँ। दा बहिनी, कैसे देत हो? ले ले माँ, तोहे बिना का मोल भाव करी? तोहे जैसे पड़े हला जैसे ले। सब देता। हमरा में कुल गुज्झई बा है, ऊपर आई बा है, रच ना कोले तब आई। अरे राम रे। हला ला, तोहरा भर जाए। कितना लेबू अम्मा? कै किलो, कैसे किलो देत हो? 10 किलो बा कुल, ले ले लिया बा, 1000 रुपया हटावा। 1000 रुपया नाई बहिनी, सुतारे बोला। 10 किलो देत ही ने, 100 रुपये किलो। ना, हम 100 रुपया किलो ना ले बहिनी, भाई। 800 में ले ले, 80 में 10 किलो बा, पूरा तसलवई ले जा। नहीं अम्मा, हला ला, हमार 2 किलो बा है, 40 किलो। 40 रुपया किलो। दे दे बहिनी, तसलवई मुना। तोहइन बतावा अम्मा, का रेट लगाई? हम तो कहा बहिनी, 20 रुपया में देबू, तहार तसलवा ले लेबै। धरा, फट से धरा। हो, देखा तो, तोहरे दुआरे आए के झिझकार देत है। हला ला, तू हमार छुई ले। हला ला, तू तसला में ना आइले, तब न बोला अब। नाही बहिनी, इनका रमवा निक रहा, द, द, कैसे देबू, दे दे। कहत ही ला, पाँचे से हम ले ले, अच्छा, 50 रुपया आई गया, अब का हो भाई? 50 रुपये किलो पूरा ले जा, 10 किलो बा, ले तसलवई। अरे तसलवई नाही। ले जी फ्री में। अरे दे दे तसलवा। हाँ, ले जा। पचका हवे, हमरे पिछवाड़ा से उठाए रही। हला ला, हमार बात माना, हमार आम ला। ए की रहिया, भाग, भाग नहीं इस कहाँ भागे हम? बात बिगड़ावत है हमार। तोका कह रहे ना, जहाँ हम जब जी ना आए। हम गाय की तू बतावा, अम्मा क्या गाय है? अग्गा तू कस का होत है? अग्गा से का होत है? जेकर सौदा निक रहे, वही के मनई ले। खोड़हा गइन है, 2 किलो दिहिन है। तू है जे खोड़हा। हे माँ, तोहरे पड़ोसी जो खोड़हा ना यहीं। हाँ। कहत रहिन तोहरे त कुल दाँत ही झर गया बाबा। अरे बनी, हमरे के ना दाँत के करे बा। उहे तौ ना, हम त कहे अबे तू हाड़ मांस चबाई ने आवत हो, तोहरे इतना खुदई दाँत बा, ओ खोड़हा कहे बरइन के त दाँत ही झर गया बाबा। अरे राम रे, हमार शिकायत बतलात रहे। हाँ, लेकिन हमार नाम जिन लगाऊ। हमरा के ओहर कोहर बात करी त नाई जान ला। नाही बहिनी, तू बहुत नीक हो, बहुत नाई है, कौनो बात जान जाई, पूरा गाँव हल्ला कइने आई। नाही, तू सब त पेट में खाए के पकाई ले जात। हाँ, त लेबू? हाँ, दे दे तसलो। जा, जा पैसे लियो 500। जा। खट्टा से त पूरा तसलवई दिहू। हाँ, हाँ, तसलवई चलते पहुँचाई दे भाई ना। कैसन हो? हम आए, तू काहे चली आऊ? काहे, हमार मर्जी करे, वो मुड़े धरे भी लिए है, गाड़ी धरता है। अरे नाही, कहाँ बैठी? तू तो हई से बैठ गई है, टांग छितराई। कुकुरियो इनकर गाड़ हिला हिला चली जाता। तब कन हो आ गइन? आई गइन त आई गइन। हाँ। ला बहिनी पैसवा। दा। सब बहिनी ना भी। कैसन रे हे चट्टिनिया, हमारा मुँह चोरावत है। नाही। ला हमार तसला पहुँचाए दे। चला हे अम्मा पकड़ा ही लागे। हाँ। चला तोरे घरे पहुँचा दी, पकड़ा है, हाँ जिन करा ला। चला आवा। चला हमहू चली अपने घरे दुआरे चली हर बेचै।